मानुष तन पावा, सूक्ष्म रूप धरि कर्म निभावा। का दुबे भैया, बहुत गावत आवत है। अरे का करी भाभी, न गाई त का करी, गावे के दिन भगवान देहे हैं। तब का, कौन टेंशन बा हमें? अरे भगवान क अइसन कृपा बा, दू दू ठी पूत सपूत दइ दिहे हैं। सूर्य और चंद्रमा की नाई चमकत रहे बस। विपत्ति बा हमरे छुटके भाई के, जेकरे भगवान दू दू ठी बिटिया देहे हैं। गोलिया हमें पैसा कमाई खूब, दहेजै दे दे पागल होइ जाही। अब हमें बैठ के ऐसे गिनब, करेंसी आने दो गड्डी गड्डी, ऐसे गिनब। भैया, पूत देखे सूप में, पतोह बड़े भाग से। सही कहू भाभी, बहुत सही। ई भगवान के लीला या, हमें चिंता नाई ने अब। लड़की वाले अइहीं, कहिहीं कितना लेबे, कहि दे भैया देखे, सूर्य चंद्रमा हैं। अब उनका कीमत लगाइ ले, 10-20 लाख रुपया दे, फॉर्च्यूनर दे। तो भैया बैठ के मजा करा अपन, और का? बेटा, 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 बेटा। विपत्ति होई हमरे छोटके भाई के, भगवान दू दू ठे बिटिया दइ दिहे हैं उन्हें। अब वो बेचारू दिन रात पैसे पैसा गुलियावत हैं कि भाई, जानत हऊ का आजकल दहेज लागत है, जैसे हम मांगत हई, तो हमार भाई जहाँ जही वो तो मांगे अगिले। तो उन्हें विपत्ति बा, हमें थोड़ो विपत्ति बा, हम तो ऐश के जिंदगी बिताउब अब। रुको जरा। अच्छा, ये सभे बड़ा बेटवा वाला भा हन। भगवान हमरे बिटिया देहन, बड़ी मजा आवत है। समय सबके जवाब देत है। हम अपने यही बिटियन के न अइसन बनाउब, इनकर भेंटवा झक मरी है, देखत रही है, यही बिटियन के हम साहब बनाउब न, बताई तो का समय आवे दे। आ भैया, पतोहिया कैसन बा तोहार? का पतोहिया बा, विपत्ति भोगत है, लड़किया नाय पैदा किया, नालायक निकलिहन सारे दुई के दुनो। अरे भैया, हमरो पतोहिया दिना रतिया हमें डाहिनावत हटे भैया, हम का बोली? काहे न कहे इतने बिटिये अच्छी होथिन, बेटवा भगवान बहुत बेकार निकल जात है यहाँ जुग में। अरे भैया, एक घोट चहियो के तरसत है हम। उहै हाल त अपनऊ बा, आपन विपत्ति केसे कही हम। सबेरे चाय नाय देत है, हमें कहत जा तू, तोहे चाय ना मिले, तोहरे शुगर भा बाटे। उहै हाल बा, पतोहिया 2 बजे सोई के उठबै करत है, खाना बनाए, खाना ही खवाए, का करी अब, विपत्ति भोगात बा कुछ। भैया, बड़ी दिक्कत चलता है। ओका तो मिठाई बाँट भी है, सबसे इम्पोर्टेंट आदमी के भूलिन गए, पहले चली उन्हीं खिलाई, बेटवा वालन के पहले खिलाई मिठाई। हाँ। का करी भैया, बड़े परेशान हैं हम। भैया, पालागी। अरे भैया, भैया, भैया। पालागी भाभी। हाँ भैया। ला, एक नंबर मिठाई लाई है, पहले मुँह मीठा करत जाए। केथा भैया, कौने खुशी मिठाई? अरे, आपके बतावे के लिए हमरे बड़ी खुशी होता, हमार बड़की बिटिया आईपीएस अधिकारी बन गई। अरे, का है? हाँ भैया, अरे बैठा आराम से, कौनो घबराए वाली बात नाहीं है। बैठा, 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 बैठा। अरे हम ना बैठब, हमका भाई बड़ा काम बाटे। अब भाई शाम के पूजा और शाम के खाए पिए के व्यवस्था रख, पूरे परिवार से आवा, भाभी आपो अपन पूरा परिवार लिया आवा, मजे से खात जा, शाम के पार्टी बा, खाए पिए के व्यवस्था बा। और हम जात ही, मैं बहुत जगह मिठाई बांटे के बा, बहुत जगह न्योता दे के बा। बड़की बिटिया आईएएस भैया। हाँ भैया, बड़की आईएएस होई और छोटकी 10वीं टॉप के है भैया। ऐसे आप सब आशीर्वाद बनाए रहा। सब प्रभु कृपा होई हो। ठीक बा भैया, ठीक बा, शाम के सब आवत जा। ठीक बा, ठीक, ठीक, ठीक। रुको जरा। देख लिहू, एक समय रहा कि हम छोटके भाई के ताना मारत रहे कि दू ठी बिटिया हैं, दहेज दे के पड़े। तो भैया। अब हमार बेटे सारे के थौला नाई बहन दुई मिले, दुनों नालायक निकल गए। देखा बा, बन गई बिटिया आईएएस, पूरा जीवन बीते में दुनों भाई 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 होके। मिठाई ले आई हन, खाए ला भैया। अब खाए के तो पड़बई करे, का करब मिठाई, लेकिन अब ई खुशी मिठाई खा। चला कुछ ना, कम से कम छोट भाई की बिटिया तो आईएएस भई बा, हमार लड़का भले साले नालायक निकल गया है। बेटे, केथौला नाई हन यह बिना, बेटवन के बियाह गवन कई दिहा, पतोह लई लई चल देहेन आपन आपन मेहर लड़किया लई लई। हाँ। अब हम तू एक गिलास पानी बिना, एक घोट चाय बिन तरसी। तो भैया, अपने हाथे भूजत खात है। कराइन के पड़त, हमें सबके का कर बुढ़ाई जाए। अपने हाथे भूजत खात बिना बिटिया सर्वोच्च। भगवान एक नंबर बिटिया दें और अच्छे ढंग से। एक के पतोह बा, कौनो काम का नाहीं। अरे पतोह से नालायक निकल जात हैं, जब बेटा ये सदै नालायक हैं तो दूसरे खिया से आवत हैं। बिटिया का पैदा होई तो गर्व से सीना चौड़ा होई चाहे कि अपने बिटियन के पढ़उबू, तो बिटिया अधिकारी बन के जइहीं, और बेटवन के पढ़ाबू न, तो बापे के मूड़ी कटही सारे। कहीं जमीन हमरे नाम कइ दे, घर हमरे नाम कइ दे, प्रॉपर्टी हमरे नाम कइ दे, लेकिन बिटिया कभो न सोचिहीं भाभी। सही बोलत है, एकदम सही बोलत है। अब हमरे समझ में आइ गया कि बिटिया अगर हो तो उन्हें उच्च शिक्षा दे और अच्छे ढंग से उन्हें रखे, जो उन्हें नाम रोशन माई बाप का कराई। लाख दर्जे भगवान एक्कई दे, मगर बिटिया दे। हाँ भैया, एकदम। बिटिया के माई बाप खुश रहत हैं, यह बिना कि बिटिया जब पैदा होत है तो महतारी कोख तरत है, उनका बाप अगर कन्यादान दे दे तो सब पाप धुल जात है। हाँ भैया। ये अनुभव होई हमें आज। हमहू केहू घर एक बिटिया रहे, लेकिन हम समझ नाहीं पाए। उहै जब गलती किहा आज वो नाहीं समझे। बहुत घमंड रहा के बेटवा हैं, पतोह हुआ है, पतोह के ठौर ना है, न पानी न खाना, का करबू? हमें सब विपद भोगै के बा। तो भगवान बिटिया देत हमें छोटके भाई की नाईं, बस बिटिया एक नंबर भाई, बहुत खुशी बा। चला ठीक बा, जौन भा अच्छा भा। मिठाइया खाए। हाँ, मिठाइया खाए लिहा जाता जी, पानी ले ले, मुँह धोइ ले, बैठा तू जिन जा परेशान हो, हम पानी ले लेते हैं, मुँह धोइ के मिठाई खा।